का बताई बहिनी, आज हमरे बनवारी आवत है परदेस से। आज बहिनी हम बहुत खुशी है। कहो तू कराही चढ़ावे जात है, केहू शादी बियाह में जात है उतना बन ठन के? जब गउँवा के पुरबई जाए के रहत है, तो उतना बने ठने के का जरूरत रहा? काहे, तोरे ढसक समाई गए? हम बन ठन लिहन तो तोरे ढसक समाई गए नहीं? चुप्पे मार के चलो, केउ जाने ना पाओ, बात जान लियो। नहीं, हमरे ढसक नाई समान है। कहे के मतलब ये है, पहुँचबू तो कराही चढ़ाइबू कम, मेहरुआ पंचायत करबू जादे। समझो, तोहरे सबके खाली है, जब चार दिन ही बैठबू, तो हो, वो रोज धोतिया पहिरत ही, तो उनके तिलकिया वाली सड़िया पहिरे ही, तो वो अपने नंदिया से पाए रहे पहिरत ही, तो सब इहे करे के होत है। बस, ये खाली देखावे जात हो, चार दिन इकट्ठा होइके और कुछ नहीं। नौटंकी तनी कम करो, जानो कि नहीं? और जल्दी जल्दी चलो, हुआँ सब पहुँच गए होइहैं, चढ़ावत बजावत होइहैं। आज 10 दिन के दिन वरान जात है, तोहार नौटंकी हम देखित है। इतना कला छला हमरे सामने ना करो, इतना तो अपने दादा माई के सामने नहीं करत रहो कहियो। अबे हमार तू दादा माई तक का चढ़ गए? दादा माई तक एमा चढ़े कौन बात रही? हम तो तोहार दादा माई नहीं कहन कुछ। तोहार ऐसे तनिका भर कहूँ बात होई तो बात होई कहूँ, झगड़ा करबू कहूँ, समझियो? तो हमार कहे के मतलब रहा, जैसे देवी देवता के स्थाने जाओ तो भजन भाव करो, भजन वजन करो, मेहरुआ पंचायत ना करो। लेकिन तोहर सबका मेहरुआ पंचायती सूझत है, जैसे इकट्ठा हुई चार जनी। चलो अच्छा, भजनिए गावा जाई, ठीक? चलो भजनिए करब वहाँ बैठ के हियाँ। आय हाय, बड़की अम्मा, बड़के बप्पा, आज तोहे सबके तो नजर लाग जाई। अच्छा सारे, तोका पता कैसे चलत है कि हम सब कहूँ जाए वाला ही? ऐन मौके पर टपक जाबे तैं, आगे पीछे नहीं जा सकती? ओहो, इहे तोहार आदत बेकार लागत है। लड़िका हुआ अगर लाग रहा था साथे साथे और कुछ खाए पिए के पाए जाए तो तोहार कौन नुकसान है? हाँ बड़की अम्मा, सही कहा तू। ए तो खियावा पियावा करो, गाँव भर कुकुरों पीछे पीछे घूमी है, ठीक है? तब ना कही कहाँ से आई गई कुली। ला बड़की अम्मा, हमहू कुछ ले लेई, ताकि पूड़ी उड़ी भरे काम कर लेई। हले, हले, ये ढकियावा तै ले ले, तोरे बराबर है। अच्छा चलो बड़के बप्पा, चलो, तू ही ले चलो। नहीं तो रिसियाई जाबो, ये कहबो कि हमें डलियावा लेके नहीं चले दीन। बस, वही बीते हो, एक हाथ रे लव लिए चली। जय हो बलुआ समय माई, अब बोलाई चला आएन हम आज कराही चढ़ावे। और सब बस, सब खुशी मना के ऐसे राखो, ऐसे बनाए रहो तो हमरे सब आवा करब कराही चढ़ावे। और थोड़े देर ओर हो जाए तो थोड़े सबर किए रहो। बस माता जी, खाली एक बात ही कहे के है, मैं एक अरदास करे के है, ये नाते हम दौड़त दौड़त अगाही आएन है कि हमरे मोटकी का कुछ अकिल ज्ञान दियो, कुछ कदर करे हमार। बाकी सबसे तो नीक के बतुआत ही, लेकिन हमसे हमेशा टेढ़े बतुआत ही। कुछू नीक बोलब तो उल्टे ही जवाब देत ही। और ई हम बात ओकरे सामने अरदासो नहीं लगाए सकत रहेन, न उ न देखत कि आपके थाने है कि 10 मनई के बीचे है। ठीक है, तो बस कैसो अकिल बुद्धि दे दियो महाराज। झिनकू बप्पा। हाँ? अतना जल्दी तू आए गयो? कौनी मेर चलियो? काहे? हम उड़ के आएन है। माता जी देख लो, सबूत सामने है। आपो के दुआरी पे आके सोझे नाई बोलत हैं, बताओ ले। काव सोझे बोली, काव बोले, तू बोले लायक करमवा किहे हो? काव बोली सोझे तुमसे? देखो भैया, हमार कर्म खराब है, अतना दिन से निभाए लायन है, कैसे कैसे सही के। हमरे जगह पे केहू होते ना तो अब तक तो सल्फास खाई लिया। अच्छा, तू निभाए लायो है, हम नाई निभाए के लेके आए ने नहीं, हमहू तो निभाए ने इतना दिन तक। यह कहत रहन लड़े के तोहार आदत है। तू माता जी के स्थान आओ, कहना चलो भजन भाव करो, और तू पहले हमसे लड़ लेबू, तब कुछ पूजा पाठ करे बैठबू, तब तोहार पूड़ी बनी, तब तक हम भुखान नहीं, कोनो टेंशन ना है तुम्हें। चलो बनवाओ, अकेले हम नाई बनाइब, जानो कि नाही? कलुआ है, वही बैठाई लियो, समझो, वही से बनवाओ, हम चली थे मेला घूमे। ओ मरिकाटा कहत रहा, "जलेबी खरीद दियो, जलेबी खरीद दियो।" नहीं खरीदे, नहीं जलेबी के दुकानिया बैठा है। ई सब तोहार असर हुए, तू इहे करत रही, सामान खरीद दियो, नहीं तो बैठ जाबे, दुकानी से हम जाबे नहीं करब। मोबाइल खरीद दियो, जिद कैले रही तो खरीद के उठत रही, चाहे पैसा हुए चाहे कर्जा काढ़ी, बैठ जात रही, कहत रही, "मैं से घर ही नहीं जाबे।" तोहरे दतिया कलुआ सीख ली से पूरा। अच्छा, देखते हो ना, हमें नौ लखा हार गढ़ाई दिया हो, मारे चियर गहना के हमरे कुल अधिकार पर आ है। अच्छा, तो तू हमें राज मुकुट पहिराए दिए हो, है नहीं? मेर मेर साड़ी अपना बदलत हो, हम उहे एक कपड़ा पहिरे रही थे, अक्सर उहे पहिरे रही थे। हमारे जेबे में हाथ डार दियो तो वो सार फाट में लिए, एक ठो चौन्नी नहीं दे सके जेबी में। चवन्नी धइके तू का करबो, जब चवन्नी चलते नाई है? अरे बड़की जीजी, ई झगड़ा करबो कि करहिया चढ़इबो? लड़े से फुर्सत पइहें तब तो चढ़इहें, पहिले हमसे लड़ लिहें। अदतिया जौन है, जब ओका पुरियाए लिहें, जौन कहे हैं पंडित जी, सुबेरे उठो, सात घड़ी इनसे लड़ा करो, तब झाड़ू उठाई करो, ओकरे बाद कुछ कीन करो। चुप्पे रहो दखिनहा, बोले भर ना, एक बात जान लियो। कराही चढ़ावे आई हो, पूरे गाँव बताई हो, लेकिन हमें नहीं बताई नहीं। हाँ, ये मोरी मैया, जाओ बड़के जीजी, हम सबसे बाद में जान पायन है। जब तू लियाए हो तब। अरे दखिनहा, ललका आई ही कि नाई भला? का जानी बड़े जने, हम नाई जानित है। ललका